सनी भाई। का भा? हमरे यार नशा हो गया है। नशा? हाँ यार। का पिया हो? ताड़ी, आज हम ताड़ी नहीं पाते। हाँ, हाँ। वह आज हम जम के पिए चार गिलास। चार गिलास? कैसे? एक, दो, तीन, चार, चार गिलास रखे। चारों में पानी भर लेन बराबर से। हाँ। चारों में एक एक बूंद मिला लेन। एक एक बूंद? चार गिलास जम के पिए। एक एक बूंद में तोहार चढ़ गए? चढ़े। ले फिर बिस्कुट खा, उतारा नशा। ज्यादा चढ़ गए बा। बहुत ज्यादा चढ़ गया। खोला एक। देखा, ऐसे फाड़ा। यहाँ देखा, फाट गया। हाँ। हाँ। ले खा। आराम से खाया, नहीं उतर जाए। अरे धीरे खा यार। आराम से। तनी तनी पिया, अमुक पिया क्या समझे? पागल है ये। अरे हमहूक पिया, ए, बस है ये। अब यार। पिया का हो गया? अरे तो पिए तो यार, पिए तो यार। अरे तो बहन नशा रहा यार। हमारे नशा रहा। होगा। पगला ना का? हाँ, पगला नहीं। कौन कौन दारू पिए जो हमें नशा रहे? का हो आसिफ भाई? ओदिना गुरुजी जौन देहे रहन याद के है? याद करे ही भैया। तनी तनी याद करे ही। दुई रात जागे। दुई रात जागे? याद करे के लिए। अच्छा, वही जौन तनी तनी याद के है, वही तनी तनी हमका बता दा, याद कैली। यही तो न्यूटन के नियम है। हाँ भैया राजाराम, का हाल बा? और सब भैया ठीक ठाक है, आपन बतावा, एकदम भले है? सब ठीक है, बहुत दिन बाद मुलाकात भय, हम कहे चली मिल ले हो। भगवान के नाम पे 1 रुपया दे दा भैया, भगवान तोका हमरे दुआ से 10 लाख रुपया दिए। एक काम करा, 1 रुपया तू हमका दे द्या और 10 लाख रुपया तू भगवान से ले ल्या। बड़ा नीक मनई है यार, गरीबो आदमी के पेटे पे लात मारत है। जा। बबलू भाई, हम सोचत ही यार चांद पे जमीन खरीद ली। हाँ भैया, हमहू वही फुल्की दुकान खोल देबे, बहुत चले। जा दे। बाजार लगी ना है, आगे समझ ले। हाँ, समझ गया। पहले पहुँच गए, पहले जमीनिया खरीदे ले, तब तो बेचबे यार फुल्की, तो बात करता। नहीं लेता भैया। चूतिया मनई।